नमस्कार, प्रणाम। मैं हूं पवन गोस्वामी, अपने फेसबुक पेज पवन गोस्वामी से लाइव, जो कि आते हैं हर रोज रात 10 बजे। तो रात के 10 बज चुके हैं और हम आ चुके हैं। तो स्वागत है आप लोगन के। पवन गोस्वामी, पवन गोस्वामी पेज पर आप लोगन के स्वागत है। तो देखित है भैया, पहल लाइक और पहल कमेंट आज के के आए रहा है। तो रात के 10 भी बज चुके हैं और हम भी आ चुके हैं। बद्री तिवारी भैया आ चुके हैं, हमरे पड़ोसी। जय श्री राम भैया, जय श्री श्याम, जय श्री राम, जय श्री श्याम, जय श्री राम, जय श्री श्याम। और शिव वचन तिवारी टकटोना भैया जी, जय श्री राम, जय श्री श्याम और सादर प्रणाम कह रहे हैं, शुभ आशीर्वाद भैया। और बद्री तिवारी जी भैया, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री श्याम, जय श्री राम भैया। तो स्वागत है भैया दोनों लोगन के, बहुत बहुत धन्यवाद जो कि आप दोनों लोग आयो, साथन आयो और शुरुए में आयो, यहके लिए आपका भैया बहुत बहुत धन्यवाद। हर हर महादेव हमरे तरफ से। रात 10 बजे से 10:30 बजे तक रहित है हम यही पेज पर, यानी पवन गोस्वामी अवधी चोर पेज पर। तो स्वागत करित है भैया आप लोगन के एक बार फिर। जय श्री राम, जय श्री श्याम, एकदम सच्चे दिल से। और शुरू करित है हम आपन, तब तक आपन काव्य पाठ, जब तक कि लोग आवत हैं। और शिव बचन तिवारी टकटोना भैया जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। और शशि प्रकाश भैया जी आ चुके हैं। शशि प्रकाश भैया जी दंडवत के साथ, ऋषु गोस्वामी वाला स्टाइल भैया पकड़्यो। दंडवत के साथ भैया। तो स्वागत है भैया आपके पवन गोस्वामी पेज के लाइव में। कि हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ आवा। आज आप आधे स्क्रीन पर दिख रहे हैं। अच्छा भैया, का कारण है? कहियो कहियो ई सब होइ जात है ऑटोमेटिक, और हियाँ हमरे तो पूरे स्क्रीनिया पर देखाइत है। आधे स्क्रीन पर तो चौड़ा चौड़ा देखात होई। अब हियाँ कुछ समझ में नहीं आ रहा है भैया। पूरे स्क्रीन पर हो आप, होइ गएन भैया पूरे स्क्रीन पर, पूरे स्क्रीन पर हो आप। चलिए भैया, पूरे स्क्रीन पर दिख गए। कि हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। और 20 बरस मा बाल पका डाई, मेहंदी मन का भावा। ई भैया कब के लिखा है, बताई देई। ई आए 26 जुलाई सन 2023। किसी की कॉपी नहीं करते हैं गुरुजी। शशि प्रकाश भैया जी, किसी की कॉपी नहीं करते हैं गुरुजी। तो हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। और 20 बरस मा बाल पका डाई, मेहंदी मन का भावा। कि जब दवाई पानी रहा नाई, तब बरस सैकड़ा जियत रहे। अब भैंस चरावे बगिया मा, खूब दूध झोंक के पियत रहे। तब चकिया के पीसा खात रहे। अब पैकेट आटा घर घर आवा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। और किरण शुक्ला जी, जय श्री राम, जय श्री राम, स्वागत है आपके किरण शुक्ला जी। और हमारे में नहीं दिखे भैया, शशि प्रकाश के यहाँ हम पूरे मा नाई दिख पाएन है, तो शायद आपे के सेटिंग में तो नाई कोनो दिक्कत है। मित्र सिंह यादव भैया, जय श्री राम, जय श्री राम भैया जी, जय श्री राम, स्वागत है भैया। कि मुँह मा दतुइन रोजै रगड़ै, दांते का खूब चमकाए दिए। मुँह मा दतुइन रोजै रगड़ै, दांते का खूब चमकाए दिए। और 80 साल के उम्र मा वे लावा लेत चबाए लिए। तो जगत नारायण तिवारी भैया, जय श्री राधे कृष्णा। और ज्ञानदास भैया जी सादर प्रणाम कह रहे हैं। शिव बच्चन तिवारी टकटोना भैया के तरफ से जितने भी भाई बहन लाइव में जुड़े हैं, सभी को जय श्री राम। और साथे साथे हमरो तरफ से कि मुँहमा दतुइन रोजे रगड़े, दांते का खूब चमकाए दिए, और 80 बरस के उमर मा वह लावा लेत चबाए लिए। अब दतुइन रगड़ब दूर भवा, अब दतुइन बहुत दूर होइगा, बुरुस मंजन घर घर आवा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। अवधेश कुमार शुक्ल भैया जी, भैया, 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 कविता सुनाओ। हाँ, वह आए भैया। शशि प्रकाश भैया, कुछ नहीं चाहिए, तुम्हारी एक मुस्कान ही काफी है, तुम दिल में बसे रहो, ये अरमान ही काफी है। वाह, वाह भैया जी, वाह। और दिनेश चंद्र शुक्ला भैया, जय हो भैया जी, जय हो भैया जी। और शिव बच्चन तिवारी टकटोना भैया जी, अति सुंदर। और शशि प्रकाश भैया जी, जय श्री राम। शैलेंद्र कुमार भैया जी, राम राम, राम राम भैया। किरण शुक्ला जी, शशि भाई कैसे हो आप, बताओ भैया। अवधेश कुमार शुक्ला भैया, जय श्री राम। कि पहिले के डॉक्टर सिर्फ देख सारा तकलीफ गिनाई दिए। सदानंद गोस्वामी भैया, जय श्री गणेशाय नमः, ओम नमो नारायण, हर हर महादेव। कि पहिले के डॉक्टर सिर्फ देख सारा तकलीफ गिनाए दिए, अब देखब ताकब दूरि भवा, अनगिनतिन जांच कराए दिए। अब जांचो इनके फेल होए, अब जांचो इनके फेल होए, कहाँ रोग पकड़ि नाहीं पावा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। किरण शुक्ला जी, बहुत सही कहा आपने। और अगली तरक्की सुनो। कि सन 80 मा बिटिया सोचे सासू से हम लड़बे कैसन। हम पूरे परिवार के साथ आपके लाइव देख रहे हैं। जी भैया जी, शिव बच्चन तिवारी जी, स्वागत है आपके। और बाबा रंजीत गिरी, बाबा रंजीत गिरी भैया जी, बड़े भैया, हर हर महादेव, झारखंड कोडरमा से। ओह भैया, बहुत दूर से हो भैया, झारखंड से रंजीत गिरी भैया जी, तो स्वागत है भैया। हम भैया यूपी गोंडा से हन, अवध भूमि अयोध्या धाम यूपी गोंडा से। ईश्वर की कृपा बनी रहे आपके ऊपर। और गायत्री पांडे जी प्रणाम कह रही हैं, शुभ आशीर्वाद गायत्री पांडे जी, स्वागत है आपके। रात 10 बजे से 10:30 बजे तक हम रहित है रोज यही पेज पर, पवन गोस्वामी पेज पर। कि सन 80 मा बिटिया सोचे सासू से हम लड़बे कैसन, और सन 24 मा सासू सोचे बहुहर के संग रहबे कैसन। जमाना भैया बदल गवा, अंतर देखो। सन 80 के दशक मा बिटिये लोग लरजत रही कि सासु से हम भला जबान कौन मेर के खोलब, उनसे हम कौन मेरवा के लड़ब। विनोद कुमार शुक्ला भैया जी, शुभ आशीर्वाद भैया जी, शुभ आशीर्वाद। विजय तिवारी भैया, जय श्री राम। विनोद शुक्ला भैया, जय श्री राम। कि सन 80 मा बिटिया सोचे सासू से हम लड़बे कैसन, और सन 24 मा सासू सोचे बहुहर के संग रहबे कैसन। तब सास बहू का समझे ना, तब सास बहू का समझे ना, अब सास के दम घुटत पावा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। विनोद कुमार शुक्ला भैया जी, कि पहिले के बुढ़वे 4 कोस खूब पैदल दौड़ के चलत रहे। पहिले के बुढ़वे 4 कोस खूब पैदल दौड़ के चलत रहे, और तब बीपी शुगर कुछ रहा नाई, वह दूध भैंस के पियत रहे। कि पहिले के बुढ़वे 4 कोस खूब पैदल दौड़ के चलत रहे, तब बीपी शुगर कुछ रहा नाई, वह दूध भैंस के पियत रहे। कि अब दूध दही के पता नाई, अब दूध दही के पता नाई, बिन दूध के चाय रोज पावा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। हम लोग तरक्की खूब कीन, सब कोई आगे बढ़ि आवा। बहुत सुंदर गुरुजी भैया जी, बहुत सुंदर, वाह वाह। जे लोग उपस्थित हो भैया, ते कमेंट समेंट मारे रहो। और आस्था खुशबू मिश्रा जी वेलकम के साथ आ चुकी हैं। तो अब हम अंतिम तरक्की आपका सुनावे जाइत है कि पहिले के मास्टर गुरुजी रहे, अब के मास्टर सब सर होइ गए। जब खैरियत पूछ लीजिए हमारी भी, जरा खैरियत पूछ लीजिए हमारी भी गुरुजी। सुना है अगर कोई अपना हाल पूछे तो बड़ा सुकून मिलता है, लेकिन आप पूछते ही नहीं हैं। भैया, आप वैसे टनाटन न हो, पूछे का जरूरत? अभी भैया गटई में जोठा तोहरे नाई परा है, तब तक टनाटन न हो। और जौने दिन गटई में यहाँ जोठा पर जी, तब पूछा भैया कई बीघा जोते आज। प्रधान जी आपका प्रणाम कह रहे हैं हमारे शशि प्रकाश भैया। लागत है तोहर ब्याहवा भैया हमरे गोंडे में होई। बहुत बहुत सुंदर बड़े भैया जी। तो स्वागत है भैया बाबा रंजीत जी, और खुश रहो आस्था मिश्रा जी के तरफ से। और कुशवाहा अवधी कॉमेडी, राधे राधे, राधे राधे भैया जी। और किरण शुक्ला जी चुप्पे चुप्पे सुनत रही, देखो आज ये बम्बई पहुंच गई हैं। आपकी हर कविता बहुत ही सुंदर लगती है, पूरे रस से भरी हुई कविता रहती है आपकी। बिल्कुल, कविता वाकई में सुंदर होती है।